मैं का करूँ राम, बुढ़वा गंजेड़ी मिल गया। हो मैं का करूँ राम, बुढ़वा गंजेड़ी मिल गया। गंजेड़ी मिल गया हो शराबी मिल गया। गंजेड़ी मिल गया हो शराबी मिल गया। मैं का करूँ राम, बुढ़वा गंजेड़ी मिल गया। खैर छोड़ो, हटाओ बहिनी, गंजेड़ी हुए चाहे शराबी हुए, अब तो कुल बीत बिताई गए। अब तो बहिनी हमार दू दू ठो पतोहिया आई गई, हमार दूनो बेटवे कमाए लागे, अब तो हमार दसों अंगरिया घिए में बाए। अब हमें कौन दिक्कत बाए, अब तो हम रानी बन के रहब मजे से। बुढ़वा अब चाहे गांजा पिए, चाहे दारू पिए, चाहे उखर पड़े। हाँ बहिनी, का करी, बहुत जरी है इनसे, बहुत। यही के मारे मुँह से उल्टा सीधा निकरत है। बुढ़वा के ताई कब्बो नीक निकरबे नहीं करत कुछु। झेलत तो बहिनी बहुत झेलेन, लेकिन हमार पतोहिया आई गई तो यह जान लियो हमार सब कष्ट दूर होई गए। अब हम खटिया बिछाए बैठी रहब बहिनी, दूनो मिली मिल के काम करिहें घर के पूरा, खाना बनइहें और गरमे गरम लाई के दीहें, हम बैठे बैठे खाब और दूनो मिली मिल के हमार सेवा करिहें। एक मिली एक गोड़ मीजे तो एक मिली दूसर गोड़ मीजे, एक मिली हाथ मीजे तो एक मिली मूड़ मीजे। यह जान लियो बहिनी, दसों उंगरी हमार घिए मा बा, यह सेती घिए मा। आहा, केतना आनंद आए। अब तो हमार मजा करे के दिन आई गे बहिनी। राम दे बहिनी, हम तो सोचिन सोच के खुश होई जात हई। जब फुरे फुर करे लगिहें तब का होए? देखत है बहिनी, हियाँ कुल काम हम अकेले करत हन और हमार बड़की जेठान टांग पसारे सोवत हईन। मझिलकी जनी का तो मान लियो गए हईन नैहरे, उनके तो बाते खतम बाय। लेकिन हमार बड़की जिज्जी जौन हईन, ई नाही कहतिन कि जाई सब्जिया कटवाए लेई। नाही सब्जी कटवाई तो लाओ मसलवा पीस देई, ना मसलवा पिसवाई तो लाओ अटवे सान देई, ना कुछ करवाई धरवाई तो कम से कम वो अकेले करत बाटिन तो लाओ वहीं बैठिन रही। कुछ नहीं बहिनी, एको काम नहीं करवतिन। अरे बहिनी, भीतरे ताके नहीं आवतिन, सोचथिन कहूँ कुछ करे का न पड़ी जाए। जैसे लागत बा कुल गर्जिया हमहिन का पड़ी बाय। का समझथिन मोटको हमका? एकदम से नौकरानी समझ लिहे हैं इनका। देवरान बनाए बनाए दिए और जेठान बैठे बैठे हुरे। ऐसा कहूँ होत है बहिनी? हमहू चलत हई चूल्हा चौका छोड़ छाड़ के बैठी जाब। बने चाहे आग लागे बरी जाए, हमसे कोनो मतलब नाही ना। आज तो हम खाना ना बनाउब, चलत है यही लागे बूढ़ा का बुलाउब। बूढ़ा, ए बूढ़ा। का हुआ रे झिनकी, काहे के ताई बुलावत हयू? बड़ी जल्दी तू तो खाना बना लिहू। खाना पानी अबही नाही बना बाय बूढ़ा। पहिले एक बात तू हमका बताओ, का हम तुमका पागल लागत हई? हमका सब जने पागल समझ लिए हो? हम पागल होई? नाही नाही, हमहिन पागल होई। का होई गए झिनकी, काहे का ई कुल कहत हयू? ई बताओ बूढ़ा, जब से हमार गौन आए बाय, तब से खाना पीना के बनावत बाय? तू हिन बनावत हयू दुलहिन? जो रोजे हमहिन खाना बनाई थन, तो बड़की जिज्जी का करत हिन? अरे तू चूल्हा चौका देखत हयू, तो नहू बहरे के टहल देखें। दोनों जनी मिलजुल के कई लियो घर के टहल कुल। ए बूढ़ा, हमार जौन कमवा बा तौन हम करतीन हई, लेकिन बड़की जिज्जी का देखियो, वे का करत हईन? जाए के यही लागे देखियो बूढ़ा, टांग पसारे सोवत हईन, पड़ी हईन अपने वही कोठरी मा। एकरे माने हम छोट होई तो चली घर के कुल काम करी, टहल बूत करी, और वे बड़ी हुए तो बैठ के आराम फरमावे। ई कुल बतिया तो हम जनतीन नहीं रहन। जब यह बात बा तो चल यही लागे हमका देखाओ। हाँ हाँ, चलो देखाई बूढ़ा, चलो यही लागे देखाई। लियो, तू खुदे देख लियो बूढ़ा, का करत हईन जिज्जी। यह देखो इनके मोटको के। हम तो कही मोटकी गए बा खेते, और ये मोटको अबही बिछौनवा पे पड़ी हईन। अरे ए मोटकी दुलहिनिया, उठी। का रे मोटकी, उठबू कि नाही? ओ, कौन आए जेका हैजा माई पकड़ के लइके जाए? एह जरा के पूत भतार काटी, कौन आए हमरा मुड़वा पे चिल्लात बाए? मारिस हमार नींद खराब कइ दिस, मूड खराब कइ दिस, सुकून से हमें केहू सोहियो नाही दियती घर मा। अरे मोटको बुलडोजरऊ, हम तोहार सास होई सास। अरे अम्मा तू हो, हम तो कही केहू और हुए। पहिले तू ई बताओ मोटकी, ई का होत बाय? कहाँ का होत बाय अम्मा? हम तो सोवत रहन। मोटको, ई सोवे के टाइम हुए? के बजत बाय? तुमका कुछ पता बाय? अरे उठबू, खाना पीना कुछ बने कि ना बने आज? अरे अम्मा, अबही ले झिनकी खनवा नहीं बनाइस, तो आज का खावा जाए? का करबू खाए के जिज्जी, आज हवा पी के रहियो। जाए। लेकिन बहिनी, देवरनिया खुदे कहत बा टहल करे का, तो इनके आए कौन फायदा? अगर हम बहिनी जान गए होइत कि बियाह के बदियो हमहिन का टहल बूत करे का पड़े, तब तो हम अपने देवरवा के बियाहवे ना होए दिहे होइत, हम रिश्तवे तूर दिहे होइत। ई बताओ जिज्जी, अबहीं हमका आए दुइयो चार महीना नाहीं बीता और घरा के सारा कमवा तू हमरे मुड़वा पे उड़ेल दिहू। ए झिनका, या देखो, या बूढ़ा खड़ी है मुड़वा पे, पूछ लियो इनसे, जब हम रहेन तब ये काव किहे रहिन। अरे जैसे डोली पर से उतरे रहेन तैसे बूढ़ा हमका चौका बेलना पकड़ा दिहे रहिन, कहिन जाए के चूल्हा बारो, खाना बनाओ। तब तो हम कुछ नाहीं कहेन, तुरंते से सब कमवा करे लागेन। और आज तुहें अकेले घरा के कमवा काव करे का पड़ गे, तू हमें एतनी बात सुनाई दिहू। अरे झिनका, तोहार माई तुहें यह सिखाए रहिन कि ससुररिया जायु तो अपने जेठनिया से कुल टहल बूत करवायु और तू खाली बैठे बैठे खायु? छोट बड़ा के तोहरे लिहाज बाय कि नाहीं बाय? मोटको तोहरे बड़ा लिहाज बाय, अबहीं तक पड़ी है बिछौना पे। का सोचे रहेन और का होई गे दादा, सोचे रहेन दू दू तीन तीन ठो पतुआ अइहैं, घर दुआर कुल संभाल लीहैं, हमार सेवा पानी करिहैं, हम बैठ के आराम करब। और हियाँ तो कुल उल्टा पुल्टा होई गे। बड़की पतोहिया तो अपने सास बन गे बाय, ई तो अपने सेवा करवावे लाग। हमका बुढ़ियन का तो बहिनी केहू पुछत्तरे नाहीं। बूढ़ा, ओका तू सोचो, काहे नाहीं सबका अपने मुट्ठी में कई लेतिउ? केका अपने मुट्ठी में करी रे मोटकी? झिनकी अपने जगहिया सहिए बाय, ऊ तो कमवा करबे करत है। तू ही हमरे कहे में नाहीं हयू। हाँ तो बूढ़ा, अब हमहू नाहीं करब घर के टहल। कहि दियो झिनका से कि अबहीं ऊ कुछ दिन घर के टहल करे, ओकरे बाद दुनो जनी मिलजुल के करब। काहे से कि 2-4 साल जबले ये नाहीं आए रहिन, तबले हम कुल अकेलन करत रहेन। अब चले इनहू 2-4 साल अकेले करें, तब दुनो जनी मिलजुल के करब। तब जब कुछ करबे न करबू जिज्जी, तो तू का करबू? ए झिनका, अबहीं हम जात हई सोवे, जब खनवा बनि जाए, तब आए के हमका जगाए दिहू, हम आए के खाए लियब। हाँ? का हो जिज्जी, तू कुंभकर्ण के बिटिया होई गए हयू का, जौन हरदम सोतिन रहत हिउ? ए झिनकी, चाहे हम कुंभकर्ण के बिटिया होई, चाहे रावण के बिटिया होई, ओसे तोसे मतलब नाहीं ना, जानिउ? चुपचाप जाए के खाना बनाओ और जब खाना बनि जाए तो हमका बुलाए लिहू। देखत हयू अम्मा, देखत हयू। रहे दियो झिनका, एका मोटकी का कुछ न कहो। एक काम करो तू, चलो तू खाना बनाए लियो और खाना बनाए के अपने दुनो मिला खाए लीन जाए। एकर मोटकी का हिस्सा न बनायू, जब ये मोटका उठिहैं तो बनाए के खइहैं। आवे दे आज बनवरिया का, आज हम इनके मोटको के खूब नीक के कुटाई करवाइब। उहे करोहिन का पड़े अम्मा, काहे से कि लाते के भूत बाते से नाहीं मनते। जब दुई चार लात पइहैं तब अपने आप इनके अकिलिया ठिकाने लागी जाए अम्मा। हाँ, सही कहत है रे झिनकी। चलो अम्मा, चलो हियाँ से। तू लतखोर, तोहर पूरा खानदान लतखोर भतार काटी, हमका लतखोर कहत हईन। हाँ? तू यहीं बैठो झिनका, अब्बे मोटकी के गर्ज कहे तो खुदे खाना बनाए। बताओ, हम तो जनती नाहीं रहेन कि हमार बड़की पतोहिया एतनी खतरनाक बाय दादा। देखो कस भतार काटी हमसे जबान लड़ावत रही। अब यह देखो अम्मा, मानत हई हम छोट हई, हमका बोल दिहिन, लेकिन तुहका कैसे बोलत रहिन दादा, सुनियो है ना? हाँ? का रे माई, तू काहे का हरदम बकर बकर लगाए रहत हिउ? चलो हमार खनवा परस दियो, हम खाई, हमरे बहुत जोर भूख लागी बाय। दहिजरवा के पूत, अबहीं खनवा नाहीं बना बाय, तो कहाँ से तुमका खाना परस के दे देई? और दहिजरऊ, काहे नाहीं अपने मेहरारू से जाए के खाना मांगते हो, काहे हमसे मांगत हयो? एकरे माने माई, अबहीं झिनकी खनवा नाहीं बनाए बाय। काहे का झिनकी खाना बनावे? का सब जने नौकरानी समझ लिए है झिनकी का? का रे माई, जे खाना बनावत है, उ नौकरानी होई जात है का? हे बड़कऊ, तो काहे नाहीं जिज्जिन से जाए के कह देते हो कि खनवा बनाए लिए हैं? हम छोट होई तो एकर माने हमहिन घर के कुल काम करी, वे कुछ छुइबे न करिहैं। जब से झिनकी आए बाय, तब से हेमस के मारे मोटकी एको काम करत नाहीं। यह झिनकी अकेलन कुल काम करत है। अरे पहले अकेले रहिन मोटको, तो कुल करे के पड़त रहा। अब दुई जनी होई गई, तो मिलजुल के कुल कमवा कई लिए का चाही ना। और का रे बनवरिया दहिजरा के पूत, तुमका कोनो सुंघनी उंघनी सुंघा दिए बाय का मोटकी? जौन वही के ओरिया से हरदम बोलत हो, मेहरारू का गुलाम होई गए हो जैसे। नाही रे माई, हमका कोनो सुंघनी उंघनी नाही सुंघाए बाय मोटकी। अरे माई, तू हमका मेहरारू का गुलाम समझत हई का? अरे माई, तू ई ना सोचो, हम तोहार बेटवा होई तोहार। ठीक है माई, जात हई, आज मोटकी के कुल भूत उतारिन दियब हम, और आज हम उनका खूब नीक के बताउब। और माई, बाद में तू ई ना कहियो कि तू काव किहो है। जात हई, आज मोटको के कुल चर्बी निकाल लियब। ए अम्मा, चलो तिनची अपना सब जाई के देखि आई कि का कहत हैं बड़कऊ जिज्जी का। हाँ रे झिनकी, बनोरिया बहुत गुस्सा में गए बाय। चल देखी तो का होत बाय। का रे मोटकी, काहे नहीं खनवा बनायू तू? नौकरानी समझे है हमका का? कहो दहिजरवा के पूत, तुमका समोसा जलेबी लावे का कहे रहन, तो काहे नहीं लायो? अरे मोटकी, लाई है समोसवा जलेबिया। तोहे तोहरे अलमरिया में लुकवाए हई। जायु अब्बे खाए लिहू गरमे गरम। ई बताओ मोटकी, तू कोनो चीज मंगवाओ और हम ना लाई, ऐसो कब्बो होइ सकत है? अरे दुनिया यहर के वहर भले होइ जाए, लेकिन हम तोहरेन कहा मानब? हमार मोटकी सुंदरकी मेहरारू, तुहे हम केतना मानित हन, जानत हयू? अरे बनवरिया, ई का होत बाय? अरे कुछ नाही माई, यह मोटकी का डांटत हई। ई मोटकी खनवा नाही बनाइस ना, यही के नाते हम एका डांटत रहेन अम्मा। तनी बढ़िया से समझाए दिहो मोटकी का। माई, तू तनिको टेंशन ना लियो, हम आज एका नीक के समझाए दियब। दोबारा जोने यस गलती करे ना। लेकिन माई, हमार बतिया एकरे समझिन में नाही आवत बाय। एक काम करो माई, तोहरे दुनो जनी तिनची बहरवा जाओ, हम दरवाजा बंद कइके तिनची एकर कुटाई कइ देई अच्छे के, तब्बे ई सही होए, तब्बे एकर दिमाग ठिकाने आए। चलो अम्मा, चलो, चलो। अच्छा ठीक बाय, हम जात हई, तनी बढ़िया से मोटकी का समझाए दिहो। हाँ जाओ माई, तू जाओ। कहाँ गए हमार लठिया? तुहका भगवती माई लूट के लइके जाए, तू हमका मरबो? अरे नाही रे मोटकी, उ तो अम्मा और झिनकी आए रहिन, तो उनके सबके मुँहा पे ऐसे कहत रहेन। और भला हम अपने दुलारी मेहररुआ का मारब? ई बताओ मोटकी, इतना दिन होई गए तुहका आए, कहियो तुहका मारेन है, जौन आजे मारब? सुनो झिनकू के बप्पा, इतना दिन से हम खाना बनावत चली आएन, अब हमार जीव अकताए गए बाय। अब तुहका झिनकिन से खाना बनवावे के बाय, चाहे जैसे बनवाओ। ठीक बा मोटकी, तू बिल्कुल टेंशन ना लियो। अब ऐसे चक्कर चलाउब, ऐसे चक्कर चलाउब ना कि झिनकी नाचत नाचत खाना बनाए। ठीक बा, फिर जाओ। अच्छा, तू आराम करो, हम इंतजाम कइके आवत हई। राम दे बहिनी, हम तो कहत हन कि हमरे जैसे मनसेधु सबका दिए भगवान। चली बहिनी, हमहू देखी तो नजारा। आज तो बड़की जिज्जी के बलभे कुटाई होए। अरे झिनकी, अबहीं के तो हमरे करेजो में तिनची के ठंडक पहुँची, लेकिन अम्मा अबहीं तक मारे पीटे वाली अवजिया तो नाही सुनात बाय, नाही तो घपर घपर सुनाए का रहा। अरे नाही नाही, कोठरिया बंद कइके मारत बाय ना, तब्बे नाही सुनात बाय। ए माई, हम अपने मेहररुआ का बलभे मार के आवत हई। बहुत अच्छा किहो भैया, बहुत अच्छा। अरे माई, यस मार दिहे है, यस मार दिहे है ना कि मोटको कहरत हईन। बहुत ठीक किहो बनवारी भैया, बहुत ठीक किहो। जानत हयू माई, जौन जौन बेट मारे हन मोटकी का, जौन जौन बेट मारे हन कि मोटकी का हथवा गोड़वा कुल टूट गए बाय। बहुत सही भैया, बहुत सही। यस मार दिहे है माई कि मोटको 4-6 महीना बिछौनों पे पड़ी रही है। बहुत नीक किहो भैया, बहुत नीक किहो। तो ठीक बाय माई, मोटकी का तो मारिन दिहे है, 2-4 महीना पड़िन रहे बिछौनवा पे। लाओ अब तो खनवा मिले कि ना मिले? अरे अरे, काहे नाही बनवारी भैया? अरे बनवारी भैया, वही के मारे तो हम झिनकी से खनवा बनवावत हई। तू बैठो, जाओ हाथ गोड़ धोई के आओ और बैठो, हम खाना परसुआवत हई। लेकिन हे अम्मा, हमका तिनची शंका होत बाय। एक दाईं चली बड़की जिज्जी का देखि आई तो बतिया फुरे बाय कि झूठे बाय। बड़कऊ जिज्जी का मारे हैं कि झूठे कहत हैं? हाँ, सही बात है। चल रे बनवरिया, देखा हमरे सबका। एमहा कौन बड़ी बात बाय माई, चलो फिर देखि आओ। ए मोटकी, झिनकी माई का लेके आवत बाय, तो तू जल्दी से आपन नाटक चालू कइ दियो। अरे मोरी मैया रे, ऊ बुढ़िया भतार काटी अपने बेटवा से चुगली लगवाई के हमका बहुत मरवाए बा दादा। अरे मोरे बप्पा हो, अरे दादा हो, करिहइयाँ टूट गए, हथवा गोड़वा कुल टूट गए दादा। अरे मोरी मैया हो। ए झिनकी, लागत बा बतिया सही है। हाँ अम्मा, लागत तो बाय। पाए हैं करेरे अच्छे के, वही तो हमार करेजवा जुड़ान। अरे मोरी मैया रे, अरे बप्पा रे, मार के उलार दिए बा दहजरवा के पुतवा। माई रे, तू जैसे कहे रहिउ, हम वैसन किहन। एका मोटकी का मार बेट, मार बेट, मार के उलार दिहे हन। अब तो ई 4-6 महीना बिस्तरवे पर से ना उठी। कोनो बात नहीं न भैया, पड़ी रहे मोटको बिस्तर पर। तो कहो अम्मा, एकर माने 4-6 महीना कुल टहलिया हमहिन करब अकेले? अरे जब मोटकी बिछौनवा पे पड़ी रहे तो और के करे, तुहिन का तो करहिन का पड़े। इतना हम मार दिहे हई मोटकी का कि 6 महीना बिस्तरे पर से उठिन ना पाए तो खाना का बनाए? तो खनवा तो तुहिन का बनावे का पड़े रे झिनकी। अरे मोरी मैया, ई तो और गड़बड़ होई गए बहिनी, ई तो लेना के देना होई गए। अबले खाली चूल्हे चौका करत रहन, अब तो हमें गोबरो पानी करे का पड़े। अरे मोरी मैया, हमार तो होई गए कल्याण। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।